सारे भूतवा, आ सारे कावाई चार रहा है, दांत फाड़त है। आ सारे मंजन दतुइन करता नहीं, सारे गंधात है दांत हियां तक। हंसात है सार। आ चला जा सारे नहीं तो। यही बिना कहत रहे बनवारी भैया, आ काका, आ जल्दी खाइ ला नेवता, आ नेवता खाए के जल्दी चला, नहीं तो रात होइए, आ चले कहा बगिये बगिया, आ देखा पड़ गए ना, पड़ गए ना ई भूत बंगला। भैया जल्दी करा, जल्दी करा, जल्दी भगावा, नहीं तो भूतवन हमका तोहका टांग लीहैं। जल्दी करा भैया, जल्दी भगावा, आ सुखैनिया लखत होई। जल्दी करा भैया, हमका घरे छोड़ा, नहीं तो भूतवा खाइए। जल्दी करा भैया, ले चला। अरे सुखवा, चुपचाप सारे बैठा रहो, आ डेरवाओ जिन हमका। आ सार हमका डेरवावत है, हम चुपचाप ना बैठ पावत है। अब भूत ऊत कुछ ना होत। आ ठीक है, आ चुपचाप बैठा रहा मुन्न मारे, नहीं तो आ सारे उतार देबो है साइकिल से। आ सारे पैदा रहबिया, आ सार डेरवावत है हमका। भूते ऊते हम ना डेराइत। आ भूत का बा, का बा भूत? जहाँ बनवारी आई जात है न हुआँ भूत ऊत सब भाग जात है। आ सार हमका खामखा डरवावत है। तोरी सुखा की, अबहिन सारे भूते के मरबे करब, आ तोहका सारे यही घरे में उल्टा टांग देब। बता देत ही, आ कि तो सारे चुपचाप बैठा रहो। सुखैनिया एका लखत जाए, आ तो का हमका चुलबुलवा का माई ना लखत जाए? आ सारे चुपचाप बैठा रहो, नहीं तो अब अगर अबकी तहार जबान निकली, आ तो भगवान कसम, आ यही घरे में तोहका हम टांग देब। सार डेरवावत है हमका। अगर भैया तू पाने बिना न ललचियान होत्या, एक बीरा पाने बिना अगर न ललचियान होत्या तो अबे तक अपना सही घरे पहुंचा होई। खाए लहा पूरी, लेकिन कहा नहीं रुका, एक बीरा पान खाए ली। अब पाने के चक्कर में हुई गए रात। अब देखा था, अब भूत बंगला देखा कैसे एकदम डेरवावत है। का रे सुखवा, सुखवा सारे काहे ये आवाज निकालत है? काहे सारे हमका डेरवावत है? भगवान कसम अब मारे वाला ही तोहका। सार डेरवावत है हमका। ही, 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 ही करता है। भगवान खान सार दांत चियारत है। चुपचाप सारे बैठे रहो। नहीं तो अब मारे वाला ही तोहका। केहू बचा ना पाए। यही छोड़ देब ही भूते घरे करके। सारे दांत गोड़ काट देंगे। अरे यार भैया यार, हियाँ हमार अब फाट के चार होइ गए है, आ तू कहत हा आवाज निकाले का। आ के बोलिस भैया, हम तो ना बोले है। आ कहत ही जल्दी लेके भागा साइकिल, साइकिल लेके भागा, नहीं तो न रहबे तू आज, न रहब हम। हम खाइए, अब भूतवा खाइए भैया, जल्दी करा हो। कौन आ रे? कौन आई? हमका डेरवावत है। हम डेराई तो ना। अब बनवारी ना, बनवारी पाड़े। हम डेराई थोड़ी। भूत ऊत माने कुछ ना। हम जाते ही कौनो सारे घरे में बैठा हुए चोर चंडाल सारे। हमका डेरवावत है। हम डेराई थोड़ी। हम डेराई ना। ठीक है, जे हवा सामने आवा। सामने आवा, जल्दी आवा। हम डेराई थोड़ी। तो हूँ बात करे यार, हम डेराई ना। अरे बनवारी भैया, ई का कह देहा यार? आ सामने बुलाए के नेवता दे देहा। अब हम खाइए, खाइए। आ सुखैया, आ मोर सुखैया, अरे यार, हमका मरवा देहा बनवारी भैया। अरे राम हो, आ खाइए, खाइए हमका भूतवा। हमका नेवता दे देहा ना। अरे हियाँ बहुत जने मरा हा भैया। अरे राम हो, हम ना कह आए, ना कह आए तोहरे साथे पूरी खाए। अरे हम लालच में पड़ गए, लालच बहुत बुरी बला है। अरे राम हो, अरे भैया हमका उतार दे, हम भाग जाए यार। स्वागत है, स्वागत है, हमारी हवेली में स्वागत है। आओ, आओ, तुम्हें कुछ खिलाया जाए। का रे सुखवा, आ सारे इही से डेरात रहे, आ सारे कौनो गदेला मजाक करे हा, ई गुब्बारा उड़ा जिन हा, बोलत हा सारे अपना। अरे हम सब जानत ही यार, ई सब हम बहुत नान के रहे तो ये का सब तो, कहिए सब तो करत रहे हम। यार सुखे यार, तू डरवा दे यार। देखा एका कैसे हवा निकालत ही भाई हम। का रे भूतवा, आ सारे कावाई चार रहा है, दांत फाड़त हा। आ सारे मंजन दतुइन करता नहीं, सारे गंधात है दांत हियां तक। हंसात है सार। आ चला जाए सारे, नहीं तो अबहिन बाबू वाली पनही उतार के सारे दुई पनही लगाउब, आ सारे भाग जा अबहिन। अरे वाह, देख सुखवा, आ सुकड़ गया, सुकुड़ गे तहार भूतवा सुकुड़ गे। वाह देख, वाह देख, कहत रहे कौनो सारे मजाक करे हैं, भूत प्रेत कुछ ना हो। वाह देख, जैसे सार दाँत चियारत रहन, कैसे हुई गवा। अरे भैया, गुस्साई गवा। वाह देखा, अब गुस्साई गवा, यानी हमार तहार कहानी खतम। अब भैया, जौन हमसे गलती भव होई, हमका माफ कर दिया। ठीक है, चला, अब मिला जाए अगले जन्म में। अब जानते ही गुस्साई गया है, अब बिना मारे छोड़े ना। अरे सारे, तू सुधरबे ना, सार फिर चर्रा एस दाँत फाड़ रही। बंद कर मुँह सारे, गंधात है सार हियाँ तक। रास्ता फंस जा अब, जाए दा कि तो दिमाग जिन खराब करा। मस्ती करे, कल सवेरे करे, अबहिन ना। हाँ, सारे के, इतना रात हो गया है, 10 बज गए तोहे चक्कर में। वाह देखा, वाह देखा, तहार भूत भाग गवा सुखवा। यार भैया यार, अब भूत ऊत कुछ होत नहीं यार। चली घरे, नहीं तो चुलबुला के माई दरवाजा बंद करके, कूलर चलाए के सोवत होए। अबहिन बोलाओ तो भैया, कल राती में बैठ के हम सोचत रहे, देखत रहे अपन स्टूडियो, कैसे का होत है। तो पता लग यार, बहुत भैया हरे कमेंट करे हाँ, हमरे दर्शक हरे कमेंट करे हाँ कि भैया, टॉप 10 लिस्ट जारी कीन जाए। तो भैया, अब सोचत ही, टॉप 10 लिस्ट जरूर जारी कीन जाए। अब हर वीडियो में टॉप 10 लिस्ट जारी होए। तो भैया, टॉप 10 लिस्ट में नाम लावे बिना जल्दी से जल्दी चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ला और कमेंट करा एक जल्दी से, लाइक करा और फेसबुक पेज का फॉलो करा। जल्दी से जल्दी, तो टॉप 10 लिस्ट जारी कीन जाए। का भैया, आइडिया ठीक है कि नाय? ऐसे ही पता चले कि भैया हमरे दर्शक हरे कहाँ से हमका देखत है, कहाँ से देखत है, के सबसे पहले देखत है। ओकर नाम जरूर लीजिए, जरूर बोलावा जे ओकर नाम। तो भैया, जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबाए के घंटा वाली बटन दबाए दिया और अपन दूसर का चैनल कॉमेडी काका हिंदी, उहू पे टॉप 10 लिस्ट जारी होए भैया। हाँ, तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब करके बेल आइकन दबावा, कमेंट करा, लाइक करा, फेसबुक पेज का फॉलो करा, लाइक करा उहू का। जल्दी से जल्दी करा। हाँ, तो चलावा भैया, आज के वीडियो शुरू की जाए। आज ज्यादा समय ना गवावा जाए, नहीं तो यार, बहन उबिया लगे काट देवे। भैया, फेसबुक पेज के लिंक डिस्क्रिप्शन में है, जाके चेक करा एकदम, धमाका मचा दे, शेयर कर दे एकदम, सबका बतावा, जल्दी से।